एकर गाड़ी चापे कह दे, बस बैठ गई, इनका घुमाए ली हैं जब से आए बाटे। कहाँ गए ना आवे तो इनका हम बताई। कहेन कि लइके रानी नियर रखब, कार में आवे हगा खाने, इनका हम बताई दिए आज हम। उत्ता भगाए के ला यहाँ घरे नहीं जाए सकी तो का हम बताई। एक मोड़ के भैंस यहाँ जेठनिया का बोलत ही का। तो जनबो नहीं कहीं नहीं नो गए अबे। इनका यार बताई दी। का ई भुनभुनात यह छोटकी बड़ी एकदम तो नहीं, नहीं है, टोना पड़त यह है। कजनी का भुन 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 करत यह, कुछ हमरे पल्ले नहीं पड़त है। देखत, अरे राम रे, गोड़ पे गोड़ रख के बैठ गए। ये हमार माई बन गई यहाँ, देखत, अरे राम, छोट मोट होई के खाना बने के डाटी चापाए। देखत, फूले चले सुसुक गए, तो देखत, हाथ खौराई गा है। हाँ। खाना निकाल दे। खाना? हाँ। छोटकी कैसे निकाल दे बच्चा? अरे वो बर्तन में ते निकाल दे। अब ये नाखून लगाई छूट जाई। दा तोरी नखूनी में तो नखूनी छूट जाई। कस रे? ते चल भूख लागे, खाना उना निकाल दे। का खाबे? गरमात का यार रे तई? ले धो वो बर्तन वर्तन। ठीक है ना? ओका भैंसिया के बैठ बैठ चापत है। हम अकेला मरत नहीं है, खाना बनाए के डाटी खाए हूँ, बर्तन धोए जब देखा तब। हम ना करा, हम जाते फिर अरे पहले, पहले सुनबे, नाई नो किया, समझा कर। शर्म ना भाई कि नाई नो किया, वैसे ना करवाई, छोट मोट किया है। तब तो कहूँ भगा ले चल, भगा ले चल, जैसे रखबे वैसे रखा, एक रोटी रही आधी राती खा ले, जैसे करबा काम धाम सब करबा। अब यहाँ मत के, अब तई दुई बात गम कर, तई आगे आवे दे। तू तो क्या, तो का रानी नियर रखब, कैसे रखब, कहाँ बंगला है का? ई मड़हिया में रखत हमके तुला के? बंगला तो, बंगला ना बाटे ई। बंगला आटे। ऐसा है, हमसे काम ना होई, आधा तो बंटवारा होई या आधा तो काम करा। ए भगवान हो, ना होई। काला ही आई ना, जे बर्तन अलग होई जाए। हाँ, हम ना, हम ना अरे गाँव दे सुनी का कहीं। उन्हों खियाए, उनके भतार खियाए, तू खियाए, अकेला हमारी डायरा के। चल, पहले भूख ले, खाने का, मोड़ है, मैं देख पहले हाथ होते हैं, कितना हो गया है। चल, तो काल होली से लाइट पिलाई दे, चल। तोरे तनिको शर्म ना लागत हमरे। चल, तोर शर्म, चल ओके, मन से तू कितना मैं याद हो गए। हाँ, चल, चल, मैं याद है, हम तो कम ना प्यार करी, तो रात में प्यार करत रही थी। हाँ, जौने मार घूम के गाड़ी निकाला, उनका निकाला, नौ खा दी, लग रहा है। हाँ, बैठ, लालू लगाई के। बैठ रहा, चल, हमरे अब आई भौजी उधर न खूने खूने छूट जाई, समझा? हाँ, हाँ, बच्चा तो बहुत समझदार है ना। अब तो छोड़, हाँ, तो लेके वही के लगे हम ना रह भैया, वही के लगे रख दे। ते रहबे कहाँ हमरे? हाँ। रहबे कहाँ? ते जाबे। कहाँ चल लाइके रहू, लाइके रहू। हाँ, तो ले खूंटी छूट जाते, लाली छूट जाते, लगा दे करे। ए, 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 छोड़, ते जाबे कहाँ? कहाँ जाई है? चल, ते जहाँ से आ, वहीं से चली जा। तो ना, तो पता नहीं कहीं ना भूख के बिना मारा। चला जा, जा, चला जा, ना बोलावत ही है। जा, ते भी आ, वैसे चली जा, जा, आ। कहाँ जाई है? अब नहीं चल अंदर। चल घर। अरे राम रे। देखा जब जमाना लाग है, झोटाई पकड़ के लई जाती है। अरे भगवान रे। का भा? अरे वो छोटकी जब ने खियाया है भाग के। का भा बताओ पहले? मार, देखा मार ऊपर के लगी घरे में। के का लगी? बच्चा का। तो ले जाओ, के मन से तू जाए जहाँ ले जाए। अरे ठीक है, ले जा। हमका कहा दिया कि मोट क्या खाए खाए बैठी बाटे, वो अपना कुछ काम धंधा नहीं करता। अरे तो कह दे वो मोटाई जाए ना, पेल पेल के। हाँ, अब पेली तो मोटाई। तो फिर? चला आओ भाई। देख के जरत यहाँ है। हाँ, आओ बैठी हो, आओ बैठी, तुम जाए दे। का भा? कुछ नहीं। हम जाने कहूँ झगड़ा वगड़ा कैले है का? नहीं, नहीं। हाँ। झगड़ा नहीं करे, यही काम आटे घरे। हमरे आओ लड़ जा, खाया, खाया कि नहीं खनुआ? खा ली रे। जा कह दे निकाल दे उनके। ताई तो हरदम पता नहीं पागल हो गया का रे ताई? अबे देख ला उनके, देखा था हाथे गोड़े मूड़े से लेके पूरा एकदम सिंगार है। हमार देखा था हाथों खाली बाकी लबड़ पहने है, देखा था वो मूड़े में बांधे खाती। तो का हम जान दिया सोने के तोका पहनाउब, सोने के पहनाउब। जब कर्जा नीर रात लगी हमार सब दई आया हुआ। अब उनके नहीं ले जाता है, का पहले ले जा माई के जब बैठी है, उनका पहनाया था, तो हमका पहनाया तू। चाहे तो वही के पीछे का मैं पूरी कमाइया हुई दे देती, कहा रे तो ऐसा कहा थे। तो हमके कहा कुछ नहीं लाया हो, देखा था कैसे से नीचे से ऊपर तक मुनी आए हो। तो मुनी रहा दे, तहूँ को मुन देव रही जाता है, सबर कर। तो हमारे तो पाया ले जाके कर्जा ऋण बारे के रहने, वो छिंदरावा का कहा कि ओके ले जाके दे आया सब। हाँ, उनके नहीं ले जा पाया तू। अच्छा, पहले ओलर के बताई थी, ओलर, ओलर तैसे, ओलर हम ना ओलर, ये ठीक है ना, हम जाते अपने घरे। तू एक काम कर, अलग हुआ, हम अपने नैहरे सब मंगा लेबे, ठीक है ना? ला लेबे तै। हम मंगा लेबे। सब खर्चा बर्ची चला लेबे तै। हम चला लेबे, अम्मा बाबू से रो राय के कैसे मंगा लेबे, ठीक है? हाँ। हाँ, तू अलग तो हुआ बस। चपबो करही तब तो कहीं अबे हमरे बिटिया के भगाए के लई गवा आ जाए। नहीं, हमका बहुत मया थी, हम मंगा लेब, रो रा के मया थी? हाँ। तब तो कहे तोहरे हाथ मांगे, सही से दई दे तो चापे लागे चप्पल चप्पल, तब तो हुआँ नहीं निकर के आउ बचाए ले। नहीं, ठीक है, हम मना लेब, तू अलग मना लेबू ना? हाँ, हम अलग हो, तू ऐसी बात। तू इन सब सम्हारू भी। हम संभाल लेब, तू जा पहले। जाई? हाँ, तू जा, हम इनके मिले ना रहब, इनके दोनों परानी बैठा के ना खियाओ। बा, उहे भाई कहूँ कुछ बोला यहीं क्यों? जाए बोले, जा लात खा ना, चिपकत रहे भाई बैठ तू तो सोचत ही है लात खाई। हाँ, तार भाई है, भौजाई, तू समझा अपन। ऐसे रुकी, रुक, रुक, तो हम आवत ही बताई थे। हाँ। कहा तई खेतवा तो हमें कितना का भाड़ा, कितना कैसे बेचे हैं, हमें कर्जवा कोई नहीं दे पाए, हम बार बार मांगी आवत। अरे तो खेतवा मिली पैसवा नहीं, नहीं, गम हिचा बोए तो वही दिया हूँ ना, के रिका दे। अरे ठीक है, देखा भगवान हम लगा रहा थी, आओ बच्चा। ठीक है। खाना ना खाया? हाँ, खाना ना खाई। अच्छा, तो का करते हैं? कुछ ना भौजी, वो लेती आओ, कहा थे तनी से, कैसे कही यार? का ठीक बोलबे? भौजी, का, चौरवा कितना है कई बोरी? तो का खाए के यहाँ कि बोरी किने के यहाँ? अरे, वो कई बोरी है बताओ? आहा, ये चौरवा आहा, या वो खाए भरे खोई जाई ना? हाँ, होई जाई। काहे कि दे कहे का 10 बोरी तो है। ना है, वो गेहुआ कई बोरी है? गेहुआ होई 8-9 बोरी। 8-9 बोरी होई। हाँ। चला, आठ बोरी तो चार बोरी इनके, चार बोरी हमारा। और का बच्चा? चलो जाओ। हाँ। इनके मतलब आठ बोरी है तो चार बोरी इनके, चार बोरी हमार। तब तो ठीक है, एक सीजन तक खा ले भाई। नहीं, कटवाई भी नहीं, चली तो हो जाए। भौजी कहत रहे कि अपने होता, अपने कितना खेत बारी होई? बच्चा कहे तो इतना खेते बारी पूछत है, का कहूँ खेतवा भगा जात बा? अरे कुछ ना, वो पूछत रहे कितना होई। अरे होई 2-4 बीघा। एके मतलब कि 4 बीघा, 2 बीघा है तो 3 बीघा। ठीक। ओ भौजी, कैसे कही यार? भौजी कहत रहे कि ना हो, एक दिन तो, एक दिन सब दू भाई में बंटवारा होता है। हाँ, तो तोरे मन का है? अरे हम बंटवारा ना करबे। हाँ। कहत रहे कैसे कही यार, बंटवारा करे के मन करत बा, पर बोली कैसे, मैं बोलता हूँ नहीं बंटवारा करे का। जाना हो? हाँ। तो इनसे पूछा बच्चा से, का इनके मन है भैया, इनके लगा अलगाव अलगाव के मन है। अब इनसे हम का पूछी? अबे हमरे पास ना कर्जा है, लेन देन पड़ा है, पहले कर्जा पाती दे दे, अब सोचत रहे कि इनका कुछ इनके में रुक दो, बनवा सनवाई दे, अबे खुदे अलगवा सा है। हाँ, सही आटे। हाँ? तो बच्चा फिर कर्जा हुआ आधा पउबे। काहे हम कर्जा आधा पउबे? काहे? हाँ। आधा, हाँ, कर्जा तो ठीक है, आधा पउबे, पर जितना तू पहने ओढ़े, उतना हमरे मेहरारू के चाही। तोरे मेहरारू तो बनवावे के कहा था है ना, तो खुद ही हलबुला ना हलकवा सा है। अरे, वह हलबुलान यहाँ का करे? अब भाई भैया से कहते खाना निकाल काट के नखूनी छूट गई, हो गई। देखा तो बस चूल्हा, बर्तन, खान पियन, झाड़ू, बटोरा, सब वही करत है। अच्छा, चला, इतना दिन तोका हम बने खवाए बा, यहाँ 4 दिन तई सुताए ले, समझा करा छोटकऊ। छोटकऊ तो ये समझावत, समझावत नहीं। चला। ऐसा है, तुम्हारा हमारा दिमाग खराब होता है, हम सेठ को बुलवा लेते फोन द्वारा, तो चला आए, जौन ये हमारा लेन देन है, पहले हमका अदा कर बताए। हाँ, बुलवा ला, सही कहा था। हाँ, बुलवा ला, आपन, आपन कहा थी बात बनावे काटे बरे, भाई बनावे बाटे बरे, अपना अलग हो जा। ससुर के इतना दिन पढ़ाई लिखाई सब करे, शादी ब्याह कराए, जौन है, अब इनके गाड़ी मस्ती है, जहाँ अलग होन से मतलब हाँ, नहीं। चल लगाओ देखा फोनवा नहीं, तो पढ़ाई लिखाई कलेक्टर बनाए दे तई यार। लगाओ सेठ के लगे फोनवा। देख कैसे बोलत बा। हाँ, बोलत तो है, का करी जब ई पूरा जानता है, मेहरी कहा करत बा। अरे मुड़वा मुतौता होई रतिया में। ई बा चला, मुड़वा छोड़ा जाए। ठंडा तो हुआ है। दे, मोबाइल दे, हम लगाई उनके लगे। मोबाइल घरे में अंदरवा है। अरे तो कैसे आई है नंबरवा? जाई ले आई तो। लेके आओ ना। हमरे लाए हला बात करी। ला लग गा, ला बोल। ले आओ, दे आओ। उठाए, हाँ, बोला। उठाए, हाँ। हेलो, हाँ सेठ, अरे हम फलाने बोलते ही, चलाऊ ते अपन पैसवा ले लेते ना। हाँ, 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 जल्दी आओ ना फिर। ठीक है, आवा। जानो हो, बोलाए। चला ठीक है, बोलाए यहाँ। लेकिन ये कहत बा कि चाउर गोहूँ के बात होती रही। अरे जब अलगा लगे सब के बगल करा, तू का करबा दुनिया भर। एको तोला काटे हैं कि ऐसा लगे कई दिन कम तुरंत। हम चाउर अंदर। अरे चला ठीक है। तू आज ही बता घर में, ठीक है। ठीक है, जा। चलो ठीक है, कहाँ कहीं? हाँ।